नैहरे में लागत नाही मनवा, राजा गवनवा लइ जाहो, गवनवा लइ जाहो, गवनवा लइ जाहो, कि बड़ा दिन पकड़े भइल बेलनवा, राजा गवनवा लइ जाहो। अरे फेरी वाला आ गया हो, ले साया साड़ी ब्लाउज। अरे ले ले हो। ए, फेरी वाला, हमरा भैंसवा ला कपड़ा बना को। का भौजी मूड खराब करत हो सुबेरे सुबेरे, कुछ ले खुद बताओ तोरे। अरे तनी ऐसे भाई नंगे बा, तो चड्डी उड्डी ले लो, दे दे ना। अरे मतलब तोहर पड़वा नंगा हो, तो हम ओके बिना चड्डी ले घूमत है। जब बेचा तो भैया सामान तो नंगा है, पड़वा। अरे जाए दे तू भौजी, मजाक करत हो, सियाए दे तुम्हें अच्छा हो, पहिनाव जरूरत हो तो बताओ। कैसे देता है? लेबू सड़िया? हाँ, का दमवा सही से बताइबा तब ना। दमवा बतावा, लइक हो, दमवा सस्ता ही हवे, बहुत महंगा ना है। कितने तक देबा? कैसे जैसे ले लेबू, 10,000 के है ई लहंगा। अरे, इतना महंगा तब जा। अरे बाप रे, हे यार, 1000 के ही साड़ी है, देखा पूरा फुल स्टोन वाली है, तबे बताओ। अरे, तब वो तो बाजारे में और सहत मिलत है, कितना महंग बेचत है। का सुबेरे सुबेरे हमार बोहनी खराब करू, हम तो सोची लेबू पूछत हूँ, तो तू पड़वा चड्ढी जब ना ले पावत हो, का लेबू साड़ी? अरे, का दुअरवा ना देखात का हो भौजी? का हो हे, हाई साहब? अरे देखो, अरे कुछ साड़ी वाड़ी चाहे? हाँ, साड़ी चाहत रहा, दीपावली आवत रहा, तो देखी ता साड़ी। तब ले ले, तब उही बिना त हमहू पहुँचे है। साड़ी एक से एक जान ले लिया है, दीपावली चलत ना, तो हम कहे ले चली गाँव में बेच दे, एकदम एक से एक जान ला VIP। और दीपावली के एक नंबर ऑफर भी है। अरे, हमने बाजार जाएंगे रहे, लेकिन आज सोचे ना जाब, बिहान जाब। चला ठीक हो, तब तो आऊ गए टाइम से, डिस्काउंट कुल मिले। तू ही अकेले हो और के होत बोलाई ले कि तू ही लेबू? नहीं है ना, ए भौजी, बोलावा। दीदी। बोलावा, तब तक उतार ले। आवा जा, साड़ी है, आई है हो लेके। अरे का हो भौजी, ई तो पुरान हमार पहचानन से है। कहो दीदी। हाँ, पुरान पहचान, पुरान सामानवो दे। नाही, ऐसन कौनो बात ना है कि एक नंबर नया नया साड़ी लिया है। कैसन चाहे बतावा? लहंगवा बड़ा नीक लागत है। लहंगवा एक नंबर लिया है, नया एकदम, देखत हो। ये कैसे कैसे लगाए हैं कुल? अरे भौजी, हौ रेट ही ला, देख ला। ये लहंगवा बड़ा नीक लागत है दीदी, देखू ना। उ हो गई ज्यादा ज्यादा, उ 5000 में दे देबे, 5000 के उ है। अरे लहंगा हो गई एक नंबर, और यही देखा, ई साड़ी देखा, इन्हन 1000 के होला, देख ले, एक नंबर साड़ी है। दिवाली आया है तब इन त्योहार आ गया, दीपावली आ गई बाटे, जौन हो गए समझ बूझ के दीपावली के वजह से भौजी जान ला कि एकदम नहीं 10-10 हजार की लगनिया में बेचात है दीपावली। 50 जग नहीं बेचात ना। हाँ? 50 जग नहीं बेचात। 50,000 के ना हम बताए, 10,000 के बताए है लगन। दे देबा हिसाब से तोहार कुल ही हजार 1500 चीज बतावत है, 10,000, देख ला, और इन्हन में खासियत भी है ना, और यही देख ला। इतना महंगा थोड़ा। ई देखा, हला, ई देखा, तू देखा। हम ना देखा। देख ला ना। वही ना बताओ तो देखी तो। अरे तो देख ला भाई, दमवा हिसाब से लग जाए। ई 2500 के साड़ी है। और अगर केहू लुंगी उंगी होई, बुढ़ापा उढ़ापा, तो लुंगियो लिया है, लुंगी है। और लुंगिया बहुत काहे नहीं ले चाहत रह दे। लुंगी भी है। और ये देखा, एकदम कुर्ता एक नंबर सिया सिलान पूरा। तू कुल का हिसाब बतावा, यहीं तोहार कुल बिक्री हो जाए। हाँ, सुबेरे से निकला है, देखा इतने पीस बचा है, जा जब आवत ले ले जा। भाव से दे देबा तो कुल ले लेबा, ना तो हमें दूसर दुकान देखे के पड़े। नाही, भाव से तोहे देब ना। और एक है, या देखा, देखा, ना करे, है ही बचा है, ई देखा, यह तो है 1500 में दे देबे, ला देखा। का बेचत है भैया तू? अरे, ये साड़ी बेचत है। ए भौजी, हाई वाला हमें ले ले। बहुत महंग महंग बताओ। अब्बे साड़ी पहिन लेबू? अब यहीं से का करबू साड़ी? अरे तो ले ला, बियाह काम पे पियर, पियर, पियरी हो ना। शादी ना पड़ी। तब शादी, शादी तोहर पड़ा है? शादी में मतलब पड़ा है ना भाई, अब कुछ ना बा, खाली अच्छा, ना पड़ा हो तब हे लहंगवा ले तू ना एकदम एक नंबर। और ई लहंगा, इनकर शादी ना पड़ा हो भाई ना। अबहीं ना आए। ई खाली पहिनाए के भौजी एक दाईं गाँव घुमाए देना, तुरंते अगर देखुआर न आवे लागत फिर कहू। का गंगोल का बियाह करिए का? नाही, मतलब ई सड़िया पहिनबू ना, एक नंबर दुल्हा मिले। ऐसे कहा, अरे ई जान ले। देखा तो बहुत जन के लाज लगा था। अरे फिर वैसे आइबे कल साड़ी ले। अरे, साड़ी खरीदे। जैसे अगर ना होए ना, अगर बियाह ना होए तो फिर तू हमसे मिलू तब बताओ फिर तुम। तो तू तो बियाह नहीं कइले है तो। का तू सब मजाक करत हो? ए भाई, समझा भा जात हो, तू भाव ताव का देबा कि भाव ताव ठीक हो, भाव ताव। ई पहिनते मंतर तोहई जान ला पसंद कइले ही। ई एकर बता, हम एक 1500 रुपये ले ले। का? 1500, हाँ, 1500। 15 रुपया ना दे, 15 रुपया, 1500 के बातें छोड़ दे, दिमाग खराब कर हम बताई देई, हाँ, बोला। तो बोलाई कि ना होई। हाँ, तोहसे पुरान ग्राहक हो, तोहसे का बोली, 1500 ही लगाई दे। तू पुरान ग्राहक के लागत ही ना है, 1500 ही लगाई दे। ये तो पुरान ग्राहक लागत ही, लेकिन तू पुरान ग्राहक ना है, इसमें लागत है। हाँ, अरे, तो हमार सबके काज नहीं, कितना पीढ़ी दर पीढ़ी बेचत चला आई है। तू सब अब जल्दी का आई हो, तू सब ना जानबू। अरे, तो हमने जान, तो हमने वो नहीं से आप जान जाओ ना। तब चलाई का है, जल्दी बताओ, जल्दी बताओ। एके 1500 लगाई दे, एके 1000 लगाई दे। नहीं। नहीं, देखा तो भैया, सब जने बोलबत ना, हम बोल पाबे, एक ही दाम और नहीं, बढ़िया। हम बोलत है। हाँ? एकर 900 दे, एकर 500। हाँ, तब तोहार बियाह ना हो। अरे का, हमरा बियाह के चक्कर में पर हमरा आगे पीछे 72 ठो नाचत हन, तो पहले के अच्छा दाम लगा, हमें ये चाहिए, हमरा बियाह के पीछे तो ये देखा तो कौन कौन भाषा बोलत ना, है, जवन हम कहत है, उहे करा। ये तोहार मतलब बिटिया है। इतना पैसा बढ़ गया है, तो लुटावे। नहीं। रहत भैया, तोहरे सबके बस के ना रहे। रखा, पहले दाम बताए हैं तो देखा, सड़िया में पैसा राघव, समझू? आइयो बताओ तो भैया, तोहरे सबके बस के ना सही दाम लगाइबा। सही दाम तो लगावत है ये। भागे लागेन। चल ठीक हो, चला, हाँ। दीपावली चलत हो, अब इतना एके कहा 5000 कहत रहन, हम 1500 लगाए। का गोलियाई ना आवत हो, अरे साड़ी है, इज्जत से रखा। अब्बे चौपत लेवे के हमने, 1500 एकर, हाँ। ओकर बाद एक ही लुंगिया ले ले तू। कैसन केकर 1500 का हम ले है 1500? हाँ, तो यही करता तू 1500। और ताई कितने का? ई 2000 के बोले ना। 800 एकर। 800 ना, 1000 के दे। 800। 1000, देखा, 1000। संझा टाइम हो गया, आखिर चार गोड़ से लौट चलो ठीक है, 1000 एकर बा, 1500 एकर। लुंगिया ले ले तू ना बाऊ के। ये लुंगिया कितने का बा? हाँ? ई ज्यादा ना, 300-300 रुपया खाओ। अच्छा, बुद्धि बताओ, 100 रुपया के लुंगी 300-300 बताओ। 300 का आवत, हम बाजार में जाबू, 500 के लुंगी अब आवत है। चला, दू ठो के 100-100 रुपया के लगाए दो, छोड़ा हटाओ। और है 200 के, तहार तीन ठे ले था, बतावा। इतना होइ गया, मतलब, 1000, 1500, 2500, एकर 500, 3000, और चला, 4000 दे दे, ले जा। नु, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। एक सड़िया पियरकी का भाई? अरे, पियरकी जौन, ई ना, एक और पियर के 1500 हम लिया रहे हैं। देखिए, भरा है, बैगवा ना भरे है, बैगवा खोलबई ना करे है। अरे भैया, ये सब बा, देख ले। अरे, हे ई देखात का तनी, तनी हटा तनका, तनका हटा तू, देखा नहीं हटाओ पहले तनका, तनी देखा भागा जिन देखा रोका नहीं पहले, ए, तू यहाँ आवा, तनी एहरिया आवा, एहरिया आवा, ए, एहरिया आवा, एहरिया आइबू? का है बतावा? बतावा, बतावा, हम देखत हई, तोहार चोरी हम कुल देखत हई। बाप रे बाप, देखा इतना बड़ा चोर हम आज तक देखबे ना करे, बतावा। का बाबू, तू मजाक उजाक करत रहो कि चोराए रहो? देखत हौ नहीं, पहला नंबर नहीं वो देखा, यही सहूर सिखावत हौ, ऐसे शादी बियाह इनकर होए। बताओ, इतना महंगी साड़ी हमारे के चुराए जात रही। अब चुराए तो बोलते थे, पैसा नहीं देता। और का फेंक दू पिछवारे ले जाए के। हला, ए भौजी, तोहरे नाते आई जाई थे, इनकर सबके चाल चलन ऐसे रहे था। पैसा गिनी, हमें नहीं जाए। हला, ज्यादा ना, 5000 रुपया दे दे, चला जा। समझा, गलत ना कुल बेचात ना, पे एको लेवे दे ना, कुल ले जाओ अपने घरे, बता देत हई। हाँ? समझ में ना आवत। गुंडी बनी हो का? हाँ, गुंडी बनी, का करबा? ए भौजी, हम तोहसे बतियाई, जानू। झगड़ा जिन करा। चुप रह रे माई ते। जानू। चुप रहा। तोहसे हम बतियावत हई, उनसे ना बतियावत हई। पैसा के दे, हमरा हाथ में हम कुल चोट्टी पैसा। चोट्टी नहीं बताओ तुम बुद्धि। पैसवा देबू तब लेबू, एकदम फ्री में थोड़ो तो देबू। दा हे भौजी, साड़ी का ले लिया, ते चोट्टी में। साँझ होई के देखा, दीपावली के दिन आई गया, हमहू जाबे तनी कुछ काम धंधा हुए, देख जा हमें पैसा। इतना घरे आई गया, जा तू दुकाने पिए 10,000 गिन तू। तोहार बैगिया देखा का होता। ए रे, पैसवा जे बम हो, पैसवा जे बम हो। का भा बैगवा हमार? बैगो लागत तू पुरान देस का? का? चिरई। नाही, हमार बैगवा सही है, तू सब मजाक जिन करा, दा पैसवा दा जल्दी से, दा जाई। बताइबा रेटवा? हाँ? अरे रेटवा 5000 तो बताए है, दा। 5000, 4000। अरे भौजी, है पियरकी चोराए रही ओरिया हम देख। 5000 दे दे भौजी, शाम के टाइम। चला दे दे, दे दे। चार। जल्दी जल्दी गिन तू। कैसे जल्दी गिनी, कैसे तो अपना साँझ होत देखत हऊ। ले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। तीन नोट और दे, 5000 का है। दे, दे, दे। दे जल्दी से। कुल रे? 1500 और दे। तै छुट्टा देता था हमें, 100-100 के। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। 7, 500 एक्स्ट्रा दे, छुट्टा कराए भी दो। 10, 5000 हो भौजी, चलत है ने। अरे चलत है यार, अब शाम के टाइम रहा, चला चलत है जानू। चलिए, अब बड़ा साँझ होइ रहा। चला भौजी, चलत है ने, फिर कौनो चीज चाहे तो बोलाऊ हम। हाँ, अब कौनो त्योहार परे तब आया। चला ठीक है। एनहु बार के चट्टी में देखा, 500 दिवाली जगाए लू। या देखा, दीपावली जगाए लू। चला, हम लोग मिलो ही वे। आधा आधा पैदा हमने। अरे, ओकर पैसा बेचारा चोराइ ली। ए, हमने पैदा आधा आधा चोरा। घंटा आधा आधा देवे, इतना मेहनत से झटके में देखा तो हम ही बताए हैं। अगर उ पकड़ ले तो हमें कितना बड़ा हमारी इज्जत। अब बाबू आई बाबू करे, ये ख्याल कैलू। तू देखे रहा का? हाँ, ई लास्ट रहा, ई लास्ट रहा, देखे रहा उ। पता न कहाँ कहाँ नाच नाच के आ, पता न कैसे गिरी, कहाँ गिरी, नहीं तो यहाँ तक पैसा रहा है। हमार जग के दीपावली, बस जग। अरे बहिनी, ए भौजी, पैसवा ही हमार लागत गिर के जानू। ए, तू पैसा ले रहू का? तोहरे ऊपर हमें विश्वास ना हो तो हम जानत है भौजी जानू, ये साड़ी चोराइन तबे हमें समझ में आई कि जब हम जेबा चेक करे ना तबे हमें पता चला। पहले चिल्ला था। का हो? अगर तोर जेब हमके हाथ ना आए, तो टच करे तो पता ना चले। अरे भुईं गिर के रहा। गिर के रहा हो, तू चेक कराओ, अपन जेबा चेक कराओ, हमें चेक कराओ। लड़की के ऊपर ए भौजी, हाँ, हम देखा थे, तू चेक करा भौजी, चेक करा। पैसा ना आइल हो, का झेल कट है ए, देखा तू सब, ए भौजी, देखा दीपावली आई है। दूसरे काम आए, पिटा जा, छुए जिन। ए भौजी, अब तू ही समझावा इन्हें। हट रे माई। ये करतब करबू, जहाँ दिया जाबू, तहाँ जाबू, का करबू? हम गाले है। हाँ? तू चेक करा, तू पहले चेक करा, तू यहाँ आवा, भागा जिन, यहाँ आवा, चेक कर, चेक करा भौजी, तू चेक करा। चेक करा, देखा या निकालत है, या देखा गिरा, देखो, या देखा, जय हो लक्ष्मी माई। ऐसे तो करबी, जहाँ बियाह शादी वैसे जाबी करबी रे। तोर माई गिरा रहा उठाए है। तो बता देवे क्या है ना? तोहरी ना चोर ऐसन देखबे ना करे। ना, 500 देख जा। कुछ ना देके जाबे भौजी, तई समझा लू, कतौ जइहे ऐसे न तोहार नाक कटा देंगे। समझावत तो है। शादी बियाह कैसे होए जवन कहत हो, हम जात है, जाए दे, हमें लेट होता। का कहू हो? कहू, कहू न देबे ना, देख लीस ना। फिर आए जन के बैठी है, दिमाग चाटे भी। ई हम कभौ करे ना है, एतरे न कराई देबै। जहाँ जाबू हुआ, जहाँ बियाह करब, जहाँ जाबू ऐसे करबू, हमार बेइज्जती कराइबू का? बड़ा नामी तो है, उतार बेइज्जती हुआ था। काहे के ना नामी होबै? कहाँ जा? ना, हमने गए ना, तुमने जगह ले चला जा। चिल्ला जे समझू ना, घर के बेइज्जती कितना बड़ा। जा, जा, धर। ले जा कुल धरा। का हमारे कुल पहिनब का? तोहई बदे हउआ, बाबू बदे तोहरे हउआ, और के के बदे? हमार भी तो इहे रहा, अपन ले जात है। हाँ, अब लहंगवा के के बदे हम पहिरे? हमार बियाहवा ना, लहंगवा ले का करब? तोहरे बियाहवा बदे लहंगवा ले है। लहंगवा हम ले लेते हैं, का लहंगवा हमें दे दे दीदी, ओका कुल तू ले जा। कहाँ बाबू न लेबे, तू बूढ़ा ले ले। बाबू का और अपन ले ले। हला। वैसे तू थमावते ही हो।